बतावा, इन्ने जब से आए ना, तब से बनवा, खियावा, चूल्ही, बर्तन, कपड़ा लत्ता करत करत इतना गोर रहे, इतना करिया होइ गए, इतना मैल छूटत, इतना मैल छूटत है कि पूछा जिन। जहाँ देखा तहाँ एक झौली मैल निकलत है। एक ठे कौनो करिहे ना, खाए बिना का थरिया चाहे, और इन्हें जब से आए तो बनवत खियावत एक धुआं में नहीं, और ऊपर से इतना कचड़ा वाला कपड़ा इतना पहने रही, से तो कोई क्या ठाक ना बनाए। टमाटर, अबे मजा ना आई बे। अरे तुम अबे मजा ना, वो मजा खूब देबो। ई सरवा कहाँ आई है? अरे भौजी, ई का तलत हऊ? अरे भौजी, ए भौजी। हाँ? तले थाले, तय नहीं, तौनो दोली, दोथ तलही वाला थिया है ताले, आय? कुछ ना किया सारे। जोश आयो ना, अब तुहूँ के वीडियो मतलब, हाँ? ऐसे, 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 ऐसे। तोहार लूप देत हमें बड़ा ना डर लागत। अब धीरे धीरे ना, जैसा हमार उम्र बढ़ता, हमारी जवानी चढ़ता। अरे बाप रे बाप, अब तो फोन लगावे पड़ा। अरे करेजा, तू कहाँ जाता है? ए भौजी, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, हम दाल, दो दाल, तोदा था। एक मिनट रुक जा, फोन ले है। नहीं सारे, केवल ना बटे। अरे, अरे, भौजी, ए, तेरे मतलब नहीं थमा ले, आवत है, हम फोन लेके। अरे, कहाँ जाता है? आवत है, भौजी, फोन लेके। का हो? अब होए ना टकाटक। का करत है? हाँ, हेलो। हाँ, भौजी ना, इंतल दमानी बात माना था। अबे साले। ए मादरचोद, रख, रख, भोसड़ी वाले मादरचोद। ए भौजी, हाँ भैया, ए बदलाय जाइन, देही के नाई तेही के दोनहली में लेके चली जात हईन, देही के नाई तेही के धान में लेके चली जात हईन, तमतला के लेके मलाई में कूदत हईन। हाँ, एकदम। करे भोसड़ी वाले मादरचोद। रख फोन, रख। आ मोबाइल छुई दे, तोर अंडा पेरहर तू निकाल दे। नहीं भौजी, गलती हो जा, तू न तलब हम, होई त मतलब धला भौजी, होई त मतलब की। काहो करेजा? आवत हई। काहो? पत्थरा में लुकात है? अरे रुका हो। कैसे कुछ करे बा? अले भौजी, एक ठे बात बताई तुहैं। हाँ। हो दान वाला ताली के पतोहिया हो ना, उ दान थू भौजी ना, बहुत तेज एकदम ना दलाम होइ गए, हो गए। दानू एकदम दान हो के बोतलिया उठे तेज एकदम गलम हो गए। हे देखा, ऐथे कहा था। अबे साले। जाइथे ना। अब तेरी बहन बियाह करबा का? तमतला के कहा था, तमतला के। हाँ? हम दए भौजी ना, दान थू, ऐथे आई ना, ऐथे हमें पकड़ लेत ना, ऐथे कहा था, आओ, चलो मेरे घर में। हमें का पकड़ कहा है? दुरुस्त बतावा। हाँ, तहा था, आवा तला हमले घर में, हमार दमानी एकदम गलम है, हमार दमानी उबाल माला था। ऐथे भौजी, और हाँ, तमतला के भुलाई गए, तमतला के लइके घलवा में ओल्ही गई हो गई और खूब वही में ना पता नाहीं ता तलवावत है एकदम, बहुत तेज एकदम भौजी, हमें तो पता न रही, हमें डर लगा, हम तुरंते भाग लिहे। टमाटर घर में खोल गई? और ता, हम डर रहे ने। तू जाए चाहत रहा ना? अले नाही भौजी, उ त हम जाइथे गए ना, हम पैठा आने गए रहे, बरत काली काका हमार पैठा लेहे रहे ना, वह आने गए रहे। त आने गए रहे, देखत है वहाँ पहिले तमतला के लेके ने, ऐथे खूब तटपट रही, ऐथे तटपट, चपकत रही। हाँ, वह, वह, भौजी जानू, लेकिन हम जब भूथा वाले घरे में लेके जात रही ना, हम तुरंते निकले और तुरंते भाग लिहे जानू, और तमतला किए उहीं ले दाई, ले दाई दबली ओके ना, और हाँ, अपने थैवा में ओन्हावत रही होती। जानू भौजी, हम दात है, ओतने धले अब दाब ना हम। ई बताओ तू। हाँ? अरे, अरे, बाप रे, अरे, लुक, थाने लुक। ए, अले तमतला कई ठन भागत के आवत है ले? अरे सारे, चड्ढी बचाए ले, ले फाड़ दे चड्ढी हमार आज। ए भौजी, हम्मे लागत न, एतल भौजी बहुत ज्यादा गरम हुई गए। और न, ये तली तलत लहिन ताई के भूत हम ले जाई थी। सारे, का हम बताई सारे, निहुरे कहत रही हम्मे। हमें निहुरे कहत रही। ताई ते ऊ तहत रही निहुला के? हाँ। कि ऊ निहुलत रही, ताई के निहुला खाला कर हाँ, उहे, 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 ऊ निहुरे कहत रही। अरे बाप ले भौजी, एकर, हम जाते करिए। सुन, सुन, सुन। अच्छा, ई बतावा, ऊ तो छोट के बा, मतलब, ऊ तो बड़ी के बा, तू तो छोट खया, तो कैसे ओकर संग का, कैसे कर जौन तू ओके, मतलब, तोके ले घरे मोल रही? हम वही बतिये ना थे, हम किधर लेके गए, हमार जब चड्ढी पकड़े थे ना, तो हम एकदम हमार बुद्धि भ्रष्ट, हम ऐसे अले कुछ ना भौजी, हम बतावत है, ये तल भौजी ने बहुत ज्यादा गलम हो गया हो। ये तमतला, ये इनकर भौजी का? हाँ। ए सारी जब तो बलात्कारी खसियो लगा ले चली का हम ना हो। बलात्कारी ना पीटे दद्दा, उ तो बलात्कारी के पतोहिया ही है। हाँ। अच्छा हाँ, गलती हो गया। हाँ। पी के दद्दा घरे ना। हाँ। ते उनके खसियो काम करी दे। अले तुरंत काम तई दे। काम करी दे, काम करी दे। खसियो ना खाली बकरिया भी रहा था, मेहरारू लड़की भी ना रहता, समझा? आई है। लेकिन भौजी जब तो कहा रहे, जब जाए क्या करो तू ही के ना? अले, एक बार तो जाते ना। अले नाही हम दाबाई। देखा भौजी जान तू ऐथे, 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 ऐथे कल तलही। चल जा, हम पीछे खड़ा रहू, जगह कुछ तैके करे रे, मारे तो मार के अत्ता देथा नाई थाम नवा, उही तुहू तेल लथेला तलही और हमहू के। वो आवत है। हाँ? क्यों रे? ए, हल ना। ए, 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 सुन, सुन, सुन। कहाँ जात है अब ते? हाँ? कहाँ जात है? अले अपने घले दाब और कहाँ दाब? चलते चली पी के तो दकिया। उनती तिहा तात लई जाबे? उन कोनो जुगाड़ बताइए, भौजी हमार गरम कर दे, तो उ कोनो उपाय बताइबे करिए ना। हाँ, ले, तई थही कहा थई। कहा थे जब कुल बकरील के उपाय कर सकत, तो भौजी उपाय कर सकत। हाँ, तू थे ना, तू तो दो दाल होबे तले उनते, तब चल चली। उनते पास। नहीं, भैया, तई अकेला ही चला दो। हमें दाए खउए दान थे, यूलिया आने धाने में थीता ही खउए। अगर रास्ते में मिल के मारे लगी फिर भाई साहब? अले तो वो हल उधले होए, हेला थेला तई तब तक तला दो ना उनती तिहा। तो ओते आवे से पहले तक पहुँच दो, पीते दद्दा तिहा पूछ ले कुछ दो गाल पताइए। हम दाते ही दाने, हमार धाने में यूलिया थीता ही खउए। वह हम तोहले वही घले घले है पैसा आने, तो बाकी तो हालत खराब कर दे सारे। बड़ल ताली तत्ता लहबई ना कले, हमार पैसा ना मिला। दो, दो। बांध दे है, अब यही चरे भैंस आराम से, कौनो दिक्कत ना हो गई। पूरा ऐसे कक्का हो। ए कक्का। का भरे? तो आँख हंसियो कहाँ बाटे? का भा? उ जो है बलात्कारी के पतोहिया हम गरम बाटे उ। हमार चांदी वाली फाड़त आओ, पहले हो, बैठ त बतावत है, पागल सारे चिल्लात हैं। अच्छा, का बताई? आओ। ए कक्का। बैठ, अच्छा, बैठ, कहाँ बैठ। भागत हाँ, है? बैठ, बैठ ही, बैठ। अरे बाप। हाँ, बोल, का कहत रहे? वह जौन बलात्कारी एक पतोहिया ना हो। का अरे, ओके? बलात्कारी तो तोहरा ही बाप है सारे ने। हाँ, तो वह जब से उ गरमा आई, हमार दिमागवा चाट गया, हमार दिमागवा अंड बंड करल बाटे। हम खुद ना समझ गए, तू हमार भौजाई है, केहू और भौजाई है। त एक बात बताओ, बलात्कारिया, मतलब तोर बाप गरम हो गए कि तोर भौजी गरम? भौजी गरम हो। त गरम हो गए त का करे सरऊ, अपने भैया के भेजे है विदेश, 6 साल से कमाए बिना, बोलाए दो ना, खुदे ठंडवाए देंगे। तो खसियो तो ना ठीक है। खसियो का करबे? तो ले चली बुझे को ठंडवाई तू ही। वही खुटवा में बांध दे नेउराई के। के के? भौजी। अरे सारे पागल हो तो ना है का? एक काम करते हैं। तू चलता ना। का करे? ठंडवाई दो की। तो हिम्मत है? हमसे ठंडा ही है तोर भौजी। चला दिखाई दे। केहू घरवा ना है? केहू ना घरवा। अरे बच्ची, तब तो बहुत एक जबर काम बाटे। करते, मिल जाए कहते ना हमरे घर आई। मुझ के तो ही ना निहुरा फिर कहा तू हमें। ऐसे एक बात कही, हमरे घरे लिया ये बच्ची ने, ऐसन ठंडवाइब, ऐसन ठंडवाइब ने, गरमावे न करी है फिर। हमार बाबू गहन बजारी। और नाई तै समझत है। केहू तोर ना। तोर घर तनी सबके पास में पड़त है, और अगर उन्हें लिया आइबे, हमरे किहाँ एकांत में पड़त है, एकदम बच्ची ने ऐसन ठंडवाई ना, फिर गरमावे न करी है। तब कै रुपये तू लेबा? फ्री में ठंडवाई देबो नहीं। बाकी ते तोहार तो काम बन जाए। कैसन काम रे? अरे, जब भौजी हमार गरमान तो तोहरो काम बन जाए ना। ए बच्ची, ते काम का तहू तो ठंडवाई दे, तब तो तही ठंडवाई दे ना। ते भौजी कब लेके आई? हाँ? कब लेके आई? अब हाँ, जो लेके आ। जाई? हाँ, जो, जो। ऐसा समय क्यों ना आई हो जाने? बोकड़ी सोकड़ी क्यों लेके ना आई हो? जो लियाई का हो, तब तो एकदम कच्चा कच ठंडा जात है। आए, हाँ, जो, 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 जो लियाई का हो। बाकी ठंडा हुआ है। अरे बच्ची, ऐसा ठंडा हुआ, फिर गरमावे न करी। चड्डिया, गंजिया, चड्डिया मेरे हाथ में डाल देते हैं। गंजिया फाड़ लिया हुआ तो एकदम। इतना गरम है? एकदम रखड़ मारे तो। उ जो ना हो, तुतुरहवा। हाँ। तुतुरहवा के लिए तो यार, ओकर चड्डी गड्डी एकदम कखिया जे, बेचारे पाद मारे भगा छिछिना एकदम। अच्छा, ई बता, तोहन ओकरे भरे ना है का? मशीन तोर गड़बड़ हो लागत जाने। हमरे पास ताकत ही ना हो ना। जो तब लिया का, जो, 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 जो। अरे यार ना हो यार, घर भुलाए जाते का फटाफट। अरे बाप रे, अगर आ जाए बलात्कारिया के पतोह ने, ऐसन ठंडवाई निहुरा के ना कि 9 महीना गाभिन हो जाएंगे। चली तब तक घरे आपन तेल लगाई के आपन औजार एकदम टाइट करे रही। भाई लोग, वीडियो कैसा रहा? आशा करब ठीक ही रहा होय। तो वीडियो फटाफट लाइक कइ दे जाए, वीडियो के हाइप कइ दे है और चैनल सब्सक्राइब जरूर करत जाए। ठीक है, कहो टमाटर। एकदम धन्यवाद भैया सभी लोगों से। नमस्ते। प्रदीप देहाती के ये वीडियो पड़े भैया, आप लोग देखें और लाइक उ तो पड़ा हो तबे लास्ट में देखत है ना यार। तब देखा था। अपने चैनल का नाम बताई देते नहीं। भैया हमारा चैनल हो रमेश निषाद 123, हमारी यूट्यूब चैनल है भैया, सभी लोग जाएं और सब्सक्राइब करें। चैनल पे सब्सक्राइब करें। वॉच टाइम ना भूलें। हाँ, वॉच टाइम हमारा वीडियो का वॉच टाइम पूर्ण हो चुका है, बाकी सब्सक्राइबर ना हो चुका है। आप लोग का आशीर्वाद करिए, सब्सक्राइब पूरा हो जाएगा। हाँ, ताकि हो जाए फटाफट, नहीं आप लोग जहाँ तक देख सकें, अपने सब्सक्राइब करा, दूसरों सब्सक्राइब करा, और भाई बंधु जे मिले तो सब्सक्राइब करा जरूर। ठीक है? By by.